केस मुँह ढाके ही ने? हैं? केस मुँह ढाके ही? अरे, आज शनिवार है ने, तो शनिवार के इनके जवन है शनि दोष लग जात है, तो मुँह देखइहैं ने, तो गड़बड़ होइ जात है। हाँ, सुने, मुँह में दानो न कुल करी करी मुँह हो जात। हाँ, वैसे वही बांग के बीमारी, शनिवार के मुँह ना देखावत, बाकी देखावत है। ओका बीमारी नहीं आई क्या? दीदी, हमका दुइ दिने आए होइ गए, भैया पहुँचाए के चला गएन, तू हमका कौनो बात बताऊ ना आई, केस बोलवाए रहू हमका? अरे, एह बदे बोलवाए रहे, तोहर जीजा ना, तोहका खातिर लड़के देखे ना, आज कोई देखुआरो आवत है। अबे दीदी, हम शादी वादी ना करब। काहे ना करबू? अबे हमार पूरी पढ़ाई पूरी ना भई बे। बियाह शादी कइ देई हुई, अपने घरे दुआरे जाके पढ़ू, ठीक है? चला ठीक बाटे, हम जीजे से बात करब। हाँ, जा तू बात कइ ले। हाँ, अबे हम शादी ना करब। जीजा, तू हमका बहकाए के बोलाए लिहे ना, हमार देखुआरी करावत, हाँ? हाँ, सढ़ुआइन, जानता हो, तोहरे शादी की जिम्मेदारी हमरे सर के ऊपर बाटइ है। अब तोहरे भैया बाबू कहे रहेन, लड़के उड़के कतहूँ ठीक ठाक देखाए त कइ दिहे, त बिना तोहका बोलवाए ले, हम कहीं घरे अपने बोलवा लेबे, अकेल घर बाटइ है, यहीं देखुआरी होइ जाए तोहार। अबे हम शादी वादी न करब, अबे हमार पढ़ाई कंप्लीट नाहीं भई बे। त अरे सढ़ुआइन, जानता हूँ, अब शादी वादी कइ ले, अपन पढ़ाई से साथे साथे करत रहू तू। ऐसे कैसे बियाह करे? भाइयों से नाहीं बताया, सिर्फ बहाना बट्टी लगाए के बुलाए लेत गए दुनों जने। त सढ़ुआइन, बियाह कराइन पड़े भाई, अब तोहरे दीदी किहिन तोहूँ करे के पड़े। अबे लेकिन हमार मन ना शादी वादी करे के। मन ना भाई, मन बनावा। शादी न करबू, आज न करबू, बुढ़ाई जाए, शादी थोड़ी होइ पाए, पड़ी रहबू ऐसे। अबे कहाँ कई दिन के रहबे के, 18-19 साल के रहे। हाँ, तो वही उम्र ही है लड़की के, 18 साल सरकारो घोषित के बाटे, 18 साल की लड़की होइ जाए, बियाह कइ देक चाही। अरे जौन सरकार घोषित कइ दे, वही के नियम लागू चली। हाँ, उहे चलबे करे भाई। देखा, एज बढ़े लागे ना, तो शादी में दिक्कत खाए लागत है। समझत हूँ ना, लड़की हो तू, लड़के के चल जात है, लड़के सारे बुढ़ा जाते हैं, तबो बियाह होइ जाए, लड़की के नाहीं होइ पावत। लेकिन जीजा, हम बियाह कैसे करी? तोहर से बहुत याद आवत है, माया लागत है। रोवत है का जीजा? सढ़ुआइन, याद तो हमहू तोहर से बहुत आवत है, चली जाबू नीक ना लागे। तब का रोवत हा? अब जान लो, तोहार से प्रेम व्यवहार बाटे है, हमेशा रहत रहो, हंसी खुशी रहत रहे है, तोहार दीदी रहे, तोहू रहो, दिल लागत रहा है। विदाई होइ जाए तोहार, हम देख ही ना पाउब, इहे जान ला। वैसे तो जीजा, हमरो बहुत याद आवत है तोहार से के। सढ़ुआइन, का करी, रीति रिवाज है ना, तोहू से बियाहवा कर ले, तोहू रहतू, तोहरे दीदी रहते न। तब का बियाह करता है? नहीं तो गाँव वाले ताना मारे लगी, कहीं ससुरवा अपने मेहरियो के राखे रहा, ओकर बहनियो के राख लेहे बाटे है, जानता हो? ऐसन कौनो बात ना, हम यहीं से पढ़ाई तब करब कंप्लीट। नहीं सढ़ुआइन, अब चली जा तू नजर सामने से, नहीं तब हम और रोवे लागब। चलो ठीक, जा। हाँ, देखुआर आवत है ने, तैयार हो जा, रिच के जवन है क्रीम पाउडर लगाए लो, ठीक बा? ठीक बाटे। सढ़ुआइन चली जइहैं। ई का कहता छुटकाऊ? पानी छिचकार दे, दिखात ना का तोहका? कहाँ पानी निकलता? अब्बे आए तब निकले। पहले से तैयारी कैली। अबे उगारत रहे का हम? अच्छा, ये का कुल छोड़ा, आज हमारे बहनी के देखुआर आवत है ना, जाके बाजार से सर सामान ले आवा। भौजी, हम तोहका कहत रहे, अपने बहनी शादी हमरे साथे कराई, ना कराऊ ना तूने। हाँ, तो कहा हमार पढ़े लिखे, हमार बहन इतना पढ़े लिखे बाटे, तोसे बियाह करे बैल बुद्धि से। हमार बाबू दादा सब जानता हूँ, एकदम कब रहे ना, हमहू कब होबे अब 2-4 साल के बाद। हाँ, जब तोहरा चिक्कियाँ कचोई हो जाए ना, तब तू पढ़ा लिखे। नाहीं भौजी, हम तोहरे बहन शादी हमहिन करब। हमार बहन तोका पूछबे नहीं करे। काहे ना पूछी? वैसे तोहरे सहुरवा पे। आज हम तोहरे घरे कहीं काहे ना पूछी? हाँ, बैल से मुँह नहीं लीना, तोसे बियाह करे हमार बहन, इतना नीक बा हमार बहन। ओ ना हो तो भाई से मुँह ले आई, तो ना शादी होए? तोसे नीक बाटे, ठीक है? हाँ, चला ठीक है, ज्यादा लेके आए सामान वामान। हाँ, जाओ जल्दी से लेके आया, लेट जिन किहा। ठीक है। जा। जात ही। बिट्टी रे। का हुआ है? देख तोर भइयो का करत, कब से चले के बा, हुआं देखुआरी करे जाए के बा, त कब चलिहीं हो? बोलौता ना। बोलाओ तेज से एकदम आवई, चल जाए, ना चला जा बहन। हे करियंडे, हे करियंडे। का रे चुटकैलिए? चुटकैलिए आ गया। का करता है कब, का करता है कब से? अरे बाबू, थोड़ा क्रीम पाउडर लगावत रहे, और का करे? देखा, क्रीम पाउडर लगावत हैं। हाँ, थोड़ा। हुआं चलाई जल्दी, देखुआरी कराई। अरे, तू ही भी तो लगावत रहे, जौने चल जाए, तू पसंद वसंद के उठे के नहीं आए हमका। ऐसे बुढ़ाए के हम तब। अच्छा। क्रीम पाउडर लगाए गोराए ना जाबा। का चुटकली बाबू, हरक ना चाहे मार देबे का हम। उ कोनो झूठ नाय कहत बा। अगर कौआ के चाहे जाए दाएं नहवावा, चाहे जितना दाएं ओकरे पाउडर क्रीम लगाओ, करिए रहत है। या बाबू, तू चलबक नहीं, हमार शादी होए देबक नहीं, तू से का हम कब से लखत है, हमरे गुस्सा लाग जात है। शादी होबो ना करे ना, देखो, ये पास करे, देख लो, तार लड़कियों ना पास करे। अब देखा कैसी पास करत जाए ना, सैलून में बैठ के फेशियल वेशियल कराए तब चला बाबू के साथे। हाँ, चला। बुराई जाए एकदम। चला सजवल चला, अब वो सब लखत होई कब वैसे। बाबू, पैसे उसे ले है कि नहीं? वहीं लुटावा एक बा, दूरक चाल लागे। अरे तो हम भुखाए जब नगरी में कुछ खाब ना। असुर रहा, चला। चला। भुखा जाबा। अब फेशियल वो करावा। आवा, वहीं फेशियल में गोबर से होता हर। आवा जल्दी। ए बाबू। का? कहते हम गाड़ी चलाओ। सीखे है? हाँ, सीख लेब ना, चलाओ, चलाओ। नहीं, जेकर बियाह होत रहत गाड़ी चलावत ना, डर के मारे, अगर उतरत तो ना चलावत, कतो गिर जे लाग भी गया तो और बियाह न होए। बाबू। का बेटी? एकर रात लिया के चला, हमें लिया के चला, हम गोरई लड़किए देखे बोले पास बा, एकर बहिन। चटकाइली ना, हम लड़की के नहीं देखे, तो बैठ, बैठ। नहीं। एका बाबू कहते ही ढकेल दे। ना, ऐसन रहा, एका देखती ना, कहती अगर बहनिए गोर बा त भइयो गोर होए। और का? हाँ। ना? अरे, तो हम पहले देखब लड़की, हमका पास होई चाहे एका पास होए। चला, हमका का आठ दाएं देख चुको है, फिर चला दाएं दिखाई दे। चला, अगर चुटकली जाता बोले, तो हम रास्ता में ढकेल देबे का। तोहरे किस्मत में बियाह ना लिखे बा। बैठी रहो। ए, लड़ा ना। बाबू के समझाए ले जरा। अब वही समझा उतर जी अब तब। हाँ, चला। तोहरे किस्मत ना खाली देखे ही लिखे, बियाह में लगा लिखे ना। चला, एक दाएं और दिन देखा, बुढ़ान बुढ़ान मेहरारू ले भाग जेबा कने बियाह कर। हाँ, हाँ, वही ले बड़बो किए, चला। हाँ, चला। आवा। ई जीजवा जौन नपोरिये बाटे ने, और हमरे दीदी जौन है ने, एमा लागत बिना बियाह करे नन छोड़िहे ने। रुक जा, हम अपने लभरवा के लगे फोन लगाई, देखी कहाँ बा। देखा, ये काटा फोनो ना हमार उठावत बा, पता न कहाँ कुकुरात बा। हेलो। हाँ, कब से हम फोन लगावत है, केस हमार फोन ना रिसीव करता है? हाँ जान, बोला। जान तहार ओड़े के दिशाई हम। का भा? कब आज हमार देखुआरी होत बा? अगर देखुआरी तोहार के करावत है, अगर केहू कराए तो हम गोली मार दे। गोली के बात छोड़ा, यहाँ हमार डोली न उठ जाए। नाहीं, अइसन होइ नाहीं सकत, हम तोरे बगैर जी न पाओ पगली। पगली करता है, आज अगर हमार देखुआरी भई न, तब जाने रहा, या तो हम रहबे करब या तो मरिन जाब, बस। या तारा इनारा ले नहीं, बगले बाटे लाइन रेलगाड़ी आवत, एक तरह हम ना कट के मर जाब, या तो पंखे में लटक के जाली जाब। अब काम शाम जाए तेल ले, अब हम तोरे लगे तुरंत आवत ही। का हुआ बा? तू ऐसे रोज कहा था, हमार बियाह दूसरा से हो जाए ना, मंदिर में घंटा ही बजा हुआ, टनटनावत परा रहबा। नहीं, नहीं, हम तुरंत आवत ही, तुरंत आई, बैग वैग भरे रहा, हम आई तुरंत। हाँ, हम बैग वैग भरत ही, अगर ना हुआ तो बियाह हो जाए पक्का ही। हाँ, भरे रहा, हम आई जी, तुरंत आवत ही। तब हमारा अर्थिये चली जाए, एक जान लावा, हम कपड़ा उपड़ा चलता ही भरी थे। ठीक बा, ठीक बा। हाँ, आवा, जल्दी से आवा। जल्दी से आई जी हम। सढ़ुआइन रहत रहेन घरे, दिल लागत रहा। अब मान लें का बियाह शादी होइ जाए, चली जाए अपने घरे। जाए रीति रिवाज आई है, नाहीं जान ला पड़ी रहती नहीं। जाए अपने घरे दुआरे, शादी बियाह होइ जाए नहू के। कहो भैये। का हुआ है रे? राजू यार, हमारी ओर ये रहे का, मैं ना, हम अपने सढ़ुआइन से शादी नहीं कराई पाया है। अरे तो ससुर ने तेके घर में दुई बहिन रही हैं। अरे यार, हमार उनकर दिल आई, तू यार काहे हमार शादी कराई था ना उनसे? नाही, अब देखुआर बुलाए देहे बाटी, अब शादी करा देब तोहसे हम। अरे यार राजू, कैसे करा देना, बहुत बढ़िया रहता है। सब सामान लाए देहे कुल? हाँ, आइटम वाइटम हम लेता आए हैं, और का होता है, लड्डू यो लेता आए हैं। हाँ। हाँ, अपने सब भी दे। कहाँ गऊ हो? हियाँ बताओ। का हुआ है? देखा, सब सामान आइक बाटइ है, एमे पनीर उनीर लाए है कि नाहीं? पनीर सनीर सब बाटइ। ठीक बाटइ, एका समाज के रख दे मिठाई उठाई, अब्बे आवत जइहो सब, और जा पनीर फर्स्ट क्लास बनावा और पकौड़ी उकौड़ी छान देहु, ठीक बा? चला ठीक है। और चाहे अबगा दूध के बनाओ, एकदम बढ़िया, जौन स्वादिष्ट रहे, जौन बियाह होइ जाए तोहरे बहिनी के। चला ठीक है, हमहीं कुल करी। तो और क्या करे, कहाँ गए, उनको बुलावा तो। चला ठीक है, ए बेटी, हियाँ कहाँ बाटू? और तू कहाँ मिलानू? का हुआ है? आ तोरे जीजे तक से बुलाए ना। तैयार होइ जाओ। हाँ, तैयार तो बाटी है। चला ठीक बा, एकदम तैयार है। डराओ राव जिन, देखुआरी में कुछ होत ना, बस यही चार शब्द पूछी, जौन पूछी ने, फर्राटा एकदम बताए दो, ABCD UD जौन पूछे ने, कुल बताए दो। डराओ जिन, बाकी हम सब बाटी संभाल लेबै। और इस क्रीम ये ज्यादा लगा ले, तू गोर देखा तू। इतना कम लगाए ही? ठीक बाटे, ये सही पास कर ले, ऐसन बात नाई बाटे, लड़कवा संवरा ही बाटे है, जानता हो? ए भैया, हाँ? कहा जाए हम इनका ब्यूटी पार्लर घुमाए आए थे एक दाईं। वहाँ घुमाए लगबा ससुर, जवन काम करे तवन ना ब्यूटी पार्लर घुमाउबा तू। अब तो इनका शादी कराओ तो यार, घुमावे दे ना। नाहीं, बकवास जिन कर, जा जवन नाहीं तहूँ कुछ खटी फटी जा, कुर्सी उर्सी ले आओ गाँव में से जा। पैसा कौड़ी रखे यहाँ ब्यूटी पार्लर घुमावे खातिर? तोहरे ऊपर तो हमार जीरा एकदम जरत है। तो जर के सुलुक जा, राख हो जा। जा ते कुर्सी लेके आओ गाँव से मांग के, अब जा तू बनावा। ठीक है। हाँ। जात ही। सढ़ुआइन जानता हूँ, जा रिच कहू क्रीम व्रीम लगाई ले, हम हो जाए गाँव में समाज दे सबके, आए जाए जवन है, दो चार मनई जुट जाए घरे, ठीक बा? ठीक बाटे। हाँ, जा। जाए बुलाए आई भाई। देखी केहू देखात त नाई बे। दीदी गई बाटी रसोइया में, जीजे गए हन गाँव में, और उनकर भाई गए बाटे कुर्सी आने। अब इहे मौका बाटे, अब हम निकल ले, यहीं आपन देख देखुआरी करत जइहें, आपन लेइहें। त बढ़िया से कहत रहे कि बियाह जिन करा, जिन करा, लेकिन नाही, करा, करा, करा। अब जात ही। पता न कब आए, आज आवे, इनका खूनबो करब। कब्बे से लखत ही हम। देखी तो, देखात नाई बाटे है। अबहीं का आवत हा तू? काउ करी, गाड़ी में तेल खतम होइ गया रहा। गाड़ी में तेल खतम होइ गया रहा है। का करत रहा? बतावत ही गाड़ी में तेल खतम होइ गया रहा, बकवास जिन कर, जल्दी बैठ। पिए हुए है का? पिए ना ही। हाँ? पिए, काम पर है, काम पर से काम छोड़ के आवत ही। तोके कौनो समय के पता नाहीं रहत है? समय देखा तो कितना काम छोड़ के आवत ही, समय तो कब समय परी बाटे। चला जल्दी से लिया के। जल्दी। चला। समय परी हाँ, परी बाटे है। गाड़ी में तेल ही नहीं। गाड़ी में तेल ही नहीं। चला। हैं? आवा, पहुँच जात गए। आवा, दुआर देखात बा। उतरा, उतरा, उतरा। अरे, अबहीं लगाई दे, चला, हवा लगाए, हम देखा कुर्सी उर्सी, चला, हम बैठ। बाबू? और का? आए, वह देखा, वह दुआर देखात बा। हे बाबू। हाँ। बोल। कहाँ ही हम? धरती पे हू, और कहाँ यहू? कहाँ यही? ज्यादा बोल तू, चल। चल आगे, वाह, वाह, वहीं चल, जहाँ कुर्सी लगा, वहीं सब बैठे हैं, चल। चला। आओ भैया, कुर्सी उर्सी, हाँ, बाटेन तब। नमस्कार, नमस्कार। बैठ। उठ, उठ, बैठ। हमेशा लड़त रहत जा। अरे, वैसे कमवे करत बाबू ही। केहू के दुआरे जाए, शांतपूर्वक रहे के चाही। बाबू, कुर्सी एकदम मखमले वाली है। कबहू लागत देखे ना आए आखिर कुर्सी उर्सी। अपने घरे खरीद भी नहीं करता। हाँ। हम ए पे बैठी रहे, देखा ना बैठी। जाए देउ, कमजोर कुर्सी टूटत गिरी नहीं लागे। कहाँ गऊ हो? यहाँ बताओ। हाँ, बोला, का हुआ? देखा, सब आइ के बाटे, जा पानी लावा तो। अच्छा, ठीक है, ला। हाँ। बाबू, ये मेहरारू है क्या? चुप रहो। ये मतलब? तोहका इहे कुल देखाए, जौन देख लेबा, उहे है, उहे है। ए, नहीं, नहीं, तोहार बेटवा? हाँ, हाँ। उनकर शादी भई, जौन आई खड़ी रहनी है, देखे ना आए? अच्छा, अच्छा। एकदम पगला ही है तू। ई का रे? ई का हुआ? आ? गुट्टी ना होए खेले जा तो धर बिस्कुट है, सब खाए के पानी पी ही। हमसे ना खाब रे, बाबू जी नहीं, हमसे खाई। हाँ। अरे दे दे ना हो, खाए ले। असुर है ना, असुर। बिल्कुल ना खाते। उनके शुगर बीमारी में, अरे। ले ले, पिए जा पानी। बाबू, अब कौआ का कर है? ले, खा ले। नहीं। और हाल चाल ठीक बा? एकदम बढ़िया बा। चला ठीक बा, बारिश वारिश होत नाई बाटे है, आज ही थोड़ा बहुत बुनियान बा। बस उहे बुनियाते बा, अब यहाँ मौसम विभाग से आई है, लड़की बुलावा, देखी हम तो जाई। बरात कौन है? अब मतलब बीपी बढ़ा दो हमार। हे, जा लिया का उनका तैयार हो गई हुई ने। हाँ, ठीक है, जाते हैं। हाँ। बाबू देख ले, फिर मारे ना। उतना चले बिस्कुट खाए हो लागे लड़की ना। आए जानता, पूछ पछोर ले, लड़की एकदम संस्कारी बाटे, एकदम सीधी बा। हमार सढ़ुआइन है जाना, इतना बढ़िया है ना, हाँ। कुछ पूछा जिन तू। का भा? अरे, यहाँ और जो बात करे, हाँ। आ गया, पिए जा पानी उनी। तो का हुआ है बताबू, खींचे चली आवत हो, है, छोड़ा। अरे राम के झटका था। का भा? घर में देखत ही ना, हमार बहिन के बटवा नहीं आई किन। अरे अंदरवा सही से चेक करा, घर में होइहे नहौनी ओहनिया में। अरे नहौनिया कुल में देखे नाई बाटे का, तोहरे 10 घर बा का? अरे तो कहाँ चली गई, कहाँ रहो देख नहीं पाऊ तू? हम तो घर में खाना बनवत रहे, हम देखे न पाए। हम और गाँव चला गए रहे हैं। अब का होए, देखुआ आज बैठा बाटे ने। तो का करी अब हम? हमें तो सढ़ुआइन ऐसे ना जनात रही नहीं, कतौ चली जाई हैं। तो का हमें लागत रही हैं? तब का किया जाए? अब का कहे, छोटको पता न कहाँ बाटेन हैं। बुलावा जी तो, बुलावा। हे छोटकाऊ, हियाँ आवता। का जनी कहाँ चली गई, का बताई हम। का हुआ भैया? का हुआ है, वही मतलब बाटी ना आई है, अब का किया जाए? के ना आए बे? अरे हमार बहिनिया। कहाँ गई? पता न कहाँ गई, हमका बता गई का? हमें लगा कतौ गड़बड़ कर दिन का? किस गड़बड़? सुन, बकवास जिन कर, जानता है? हाँ। जा फर्स्ट क्लास जो रही साड़ी उड़ी पहन ले और तैयार हो जाए, तोहका देखवाई देई हम। अरे पगलू पगला ना, हाँ, मुँह न खोल के देख ले तो जान न जाई ही। मुँह न खोले कौन जरूरत बाटे, ये बता देबे, ये मौन बरत बाटे नहीं, इनका मतलब आज मुँह देखावे के साइत नाहीं बाटे है, ये जौन है शनि दोष बाटे है। अच्छा, दिमाग लगाबू है ये नहीं, बस भक्क से बोल देबू, मुँह न देख लेंगे। चला ठीक है, देखित कितना दिमाग लगावत है। जानता है, जा अंदर साड़ी पहन ले और फर्स्ट क्लास मुँह ढाके रहे और गोड़ो हाथ दिखाई न चाहिए, ठीक बा? ठीक है भैया, हमें चीन्ह नहीं तब? चिन्हिया ही ना, मुँह खोले के नाहीं, नाहीं, बस जितना कहत उतना सुना। हम बाटी हम संभाल लेबै। लुगो के ऊपर से मुछिया डढ़िया ना झलके। तोहूँ झलकबू, दिमाग नहीं लगाओ ज्यादा। जा तैयार कर बस इनका। चला। ठीक है भाई, भले हम शादी उसी नहीं करें। अच्छा चला, बनारस मोह लेंगे, हाँ। जा तैयार करो जल्दी से। पानी उनी पी लिहे? हाँ, हम सब पानी पी ले, कब से हम सब लखत है, कहाँ चला गए रहा? अरे, उ सढ़ुआइन जवन आई है, तैयार नाहीं भई रहिन ही, वही करे देखे, मतलब, कहत रहे, रिसिया रहिन, जानता है? हाँ। कहे बे शादी न करब, वही हमसे गए समझाए, हम कहे शादी बियाह जवन है, कारोबार है भाई, शादी होइ जाए, अपन पढ़ाई करत हइन ने। अरे, दतवा झरिया तब करी बियाह, ए बताओ बाबू। हाँ। बोलौता जल्दी चली, देख के अब्बे लिया साथे। बुलाओ, बुलाओ जल्दी, देखो कितना खरुआन मार बेटवा। कहाँ गऊ हो लिया, क्या बताऊ? ये बुनियाता देखता मौसम। हाँ, बारिश। घरे जाए एक बार। ले आई गई। आ गयो? चुप रहो। केस मुँह में ढाके ही नहीं? हाँ? केस मुँह ढाके ही? अरे, आज शनिवार है ने, तो शनिवार के इनके जवन है, शनि दोष लग जात है, तो मुँह दिखाई है ने, तो गड़बड़ होइ जात है। हाँ, सुने, मुँह में दानो न कुल करी करी मुँह हो जात। हाँ, वैसे वही बांग के बीमारी, शनिवार के मुँह ना देखावतिन, बाकी देखावत है। ओका बीमारी नहीं आई कहते हैं, हाँ। हमका देखा लड़की पास बाटे, अब्बे इनका तय तमाम करा, अब्बे लिया चले घरे। यस बियाह ना हो, लेके भागे थोड़ा बाटे। अरे भैया, लगन पाती धरा जाए, बारात आए तब होए, कैसा ना झकुए ही होए। बारात सारात कुछ ना है, पैसे उसे ज्यादा खर्चा करे ना, मंदिर संदिर टिकवा टिकवा के अब्बे भिजवाई दे। ये पागल है, पैसे हमका खर्चा करे बेटवा, हमारा हम खर्चा करा, तू का अपना बाबू देख, हम इतने दिन से आज न कह पाओ, अब है भागो। हे बाबू। यस ना चिड़ै बहन उड़ गई ही। हे बाबू। आजकल चिड़ै ज्यादा उड़त है बाबू। तो उड़ाई दे। हे बाबू। हाँ। एक एक चार हाथ घूंघट काढ़े हैं। बताएन तब शनिवार के मुँह ना देखौतनी केहू के, ना मुँह दाना न परिया था। हमें लागत कुछ गड़बड़ बा तबे घूंघट काढ़े हैं। चुप, चुप। बाबू, ये कहीं बीच में जिन बोला करे, हमार शादी तुड़वा दी। बाबू, 10 का मारा था ना भाई, हम मार दे। हे, हे बिट्टी, हे। अरे। लड़ाई न करा। सुना, कुछ गड़बड़ नाई बाटे, सब एकदम सही बाटे ही है। सढ़ुआइन हमार बहुत संस्कारी बाटे, इन्हीं पढ़ी लिखी हइन, घरे काम काज कुल करत हइन, ठीक बा? हाँ, हाँ। तू सब खाली शादी करके ले जा, एकदम खुश रह जाबा। ठीक बा, हमार बेटवा जब तैयार बा, तो हम तैयार रही। और लम्बी झम्मी यहीं देख लम्बी देखते ही है, तरवा बराबर जैसे बस ये बाबू जानता, थोड़ पाता रही, हवा वो बहत उड़ जाई। बांधे रहा खूंटे में। अरे घरे लियाए जाए, खियाया काजू, बादाम, छोहारे मुने को खियाबो, मोटाई हाँ, खूब मोटाई है, उठाए बैठा है तब। हाँ, हाँ, बाबू, ठीक है। हाँ, बाबू, जल्दी जवन करे, खूब करो ना, चला। करे कि ना, नहीं, अब चला घरे, डेट वेट अपन बताए दिए जाए बाद में, अपन तिलक पर अच्छा होए। हाँ, ठीक है, ठीक है, हम फोन करब, हाँ। हाँ, फोन करके बताओ, चला, चल जाए, चला। हाँ। चला। बाबू, चुटनी देखे के लिए चुरा लेबा। बाबू ना चुरा है। यार, अब भाई चुटनी यही करबू, देखी गाँव वाले कब कहीं। अब जानता है? हाँ। देखा, देखुआरी होई के बात है। हाँ, सही कहा था। अब उनका हेरा कहाँ गइन? के का हेरी? जाता कहाँ हेरा? अरे, हम्मे का पता, ऐसे चली जाई यहीं, वो कहता घर छोड़ के। ऐसे चली जानता जाई। भैया? हाँ? चल देब चार ठो कुकुर लेब, चल ले हेरब उनका हम। अरे पगलू, तू से जना आज पास कइल की बियाहवा कैसे करमा? बियाहवा होए, देखा जाए, हेरा जाए, उनका कतौ मिल जाए, करावा जाए, नहीं फिर इन्हीं भेजा जाए। भैया, हम बियाह हुआ ना, जब जानता कि नहीं आए। अरे ससुर का बा, दाढ़ी ओढ़ी बनाए लिए, अपन चला जाए, हमू का जांच परीक्षण थोड़ी करी है। इसे कौन हम ना करता है, शादी होगी बताओ, तो हमारी शादी भी भवाई नहीं आए बे। अरे जाया पागलू, बियाह शादी हो जाए, जानता है, रात में जब मतलब जैसे वहाँ पहुँचे ने, जैसे रात होई ने, वहाँ भाग ली है, बस बियाह होई चाही बस। तू तो हमार मन नाखिए कटाई देवा दहजर कुनाती। जब एक घरा जाई बियाह का के चट मेहरारू जुटी, घुघुटो उठाई, इनका मोछ डाढ़ी देखित पगलाई ने जाई। मुँह खोलबे जिन करिहे, बता दी दोस्त बाटे, हम साथे चलब ना। दोस्त बाटे, जाया, वही अपन दोनों जने संभारा, हमसे मतलब नाई है। तो बहिनी अपने ना देखू कहाँ गइन, हेरे कि नाई? तो बहिनी तो कहाँ, हम तो नाई बताए कि गइन कहाँ, गइन कहाँ नाई। चला बकवास नहीं करो, चला अंदर चला। चला अंदर चला। चला भौजी अंदर चला। चलता है। जा तो हेरे हमसे अब भाई।